टार्च से का देखत है मिस्त्री? देखत बाटी यार, कतौ पंचर तो नाहीं ने। यार मिस्त्री, एकदम पगलई है का? का हुआ? टार्च से तू पंचर हेरत है, पनिया में ना भेग चेक कर पावत है। आजकल हमार काम धंधा बहुत धीम चलत बा, बहुत बेकार चलत बा। सही से 1 रुपया कमाई नाहीं होत बा कि आपन पेट भर ली कमाई के। केहू आजकल साइकिल बनवावे ना आवत बाटेन, केहू साइकिल ना पंचर होत बा, तो हमार कमाई कहाँ से होई? कमाई कैसे, दिमाग कौन लगाई? हाँ, एक दिमाग कमाई बैठे दिमाग में। एक काम करी, रोडी पे जाई, खीली खूब फेंक दी, ओकरी बाद मनई तो आउते जाते हैं, अइहें साइकिल लेके, उनका साइकिल पंचर होइ जाए। ओकरी बाद ओ क्षेत्र में कतौ दुकान बा ना साइकिल वाला, अकेले हमरे छोड़, हमरे दुकान पे अइहें तो कमाई अच्छा होए और मेहरारू हाथ लातो न खाब घरे जाए के। चली, खीली पहले ली हम। चलिए, फेंके इतना खीली बहुत बा। चली, लंबुआ से मीठा लेत है, आज हमरे मेहमान आवत हैं। पहले देख ली, हौना औना बा कि नाहीं। हाँ, हौना तो बा बे। सही बे। चलिए आराम से। कहाँ बिछाए खीली? चलते हैं, खीली हम फेंक दे पूरा। अइहें साइकिल वाला पंचर हो जाए तो हमारे अइहें दुकान पे। No, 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 no. अबे क्यों यार, आवतो ना अइहें। चला अइहें जाई तब देखो दुकान पे हम। ई का भा? टायरो पंचर होई का? देखी तो। अरे, खीली? बतावा, सब लेंटर में खीली ठोकत हैं, ये सब सड़की पे ठोक के धरे हैं। अब पता ना दुकान मिली आगे कि नहीं आए। अब चली देखी, अब पैदल चले के पड़े हमका। हम्मे रोडिये फेंके 2-3 घंटा होइ गए खिलिए। अबे केहू आवत ना ने, हम्मे लाग केहू साइकिल पंचर नहीं आए भाई। हम्मे लाग रोड भूतिए है, तबे बाहर केहू आवत आवत नाहीं। पैसा जेको कमाए फिर नाहीं भाई। लात ना खाई मेहरारू के हाथे आज घर जाए के। केहू आ जाए भगवान, आज बच जाई थे हम। आवत नहीं गिनी। तो भैया यार, ये पंचर बनवा वाली दुकान बा कित्तू? कस लखत है वो? ये हम वो सोचत बाटी कि जौन दुकानिया हम खोले बाटी, वो किराना दुकान है का? यार, तू पंचर बनवत है? हम तो जानी मेडिकल स्टोर है। बनवावा के बनवावा, आ ना बनवावा के ना तो 50 किलोमीटर आगे जाबे, ए घूमत घूमत। 50 किलोमीटर है, लगभग कहियो पंचर दुकान रहा। सब बंद होइ गया बा। का करे? हमारे सिर्फ दुकानी ना चलत रहा, ओही खातिर हम सब दुकानी बंद करवा दी। अच्छा ला बनवा। रखा था अगली, का भाव बा? नहीं, अगली में पंचर होइ गई, कन के खीली फेंक रहे, वो खीली धस गई। भले आइए। कहाँ ट्यूब निकालिन बाटी? हाँ। टार्च से का देखत है मिस्त्री? देखत बाटी यार, कतौ पंचर तो नाहीं ने। यार मिस्त्री, एकदम पगलई है का? का हुआ? टार्च से तू पंचर हेरत है, पनिया में ना भेग चेक कर पावत है। अरे यार, हम चूती है ये मिस्त्री यही। तो पानी पिए? का करबे पानी पी के? यार, एकदम चूती मिस्त्री है का? हौना ना भरब, चेक ना करबे? अच्छा, हाँ, हाँ। पकड़ा, पहले हवना भर दे। लगावा। बस करा, बस करा, बस करा। बस करते, आज है घोड़ी चढ़ गया ते भरत भरत। चेक करा। अरे भाग, अरे भाग रे। का मिस्त्री? यार, पनिया फुफकारत बा। यार, एकदम चूतिया सही में तू यार, फुफकारत ना, पंचर हो, फिर से देखा। अरे यार, हम तो एकदम देखा। यार, फिर फुफकारत बा उ। यार, एकदम सही में चूतिया है तू। लइ गया तो हमारे बस के बाहर आए, का बनावत? सब ब्लेड पीप लइ गई? लिहे जान ना बनावत है। ले चले गया, का तोरे कहीं बनवा जाइए। चलो, काका खुद बना लिए, करके चूती मिस्त्री कबहूँ ना पाऊ। जाते ही। जा, पैसो दे जा। पैसो केथक लेबे? अच्छा, जा। अरे, कि पंचर बा त इनका फुफकारत बा जैसे नाग। ले, हमार कमाइयो ना है भाई सही से। की कमाई होई है। मार करम फूटी बे। आज मार ना खाए, मौज आते ही घरे, हम छोड़ छाड़ के।